बड़की जिज्जी, तोहरे मुड़वा में बहु लीख हईन। अब यही लिखिया जान जाओ कि फूटिहैं, त तोहरे जिलई बनिहैं। अब बहु जुआँ होइ जइहैं बड़की जिज्जी तोहरे। कहाँ गयो दादा, यही मेर भर लाई मुड़वा में अपने। का बताई बहिनी, ये दुनिया में कुल चीज बिकात है। जो ई जुआओ बिकाए लागत ना, तो अब तक हम लखपति हो जाई, लखपति। अरे हमार बड़की जिज्जी, जो तू लखपति हो जातू ना, तो हम अरबपति हो जाइत। काहे से हम तुसे ज्यादा मलछिन हन, हमरे मुड़वा में बहुत ढीलू परा है। अरे हे मोटकी, मोटकी, चमेलिया, अरे हे चमेलिया। वह लियो बहिनी, अम्मा आवत हिन। अरे का हुआ अम्मा, का करे गोहरावत रहे हो? अरे कुछ नाई बच्चा, हमें कौनो काम नाई रहा। तोहरे एक जनी बुआ आवत ही, तो तनिका हिसाब से सब रहो, झगड़ा लड़ाई ना करत जाओ आपस में यहाँ, और मिल बांट के काम धंधा कर लेन किहो टेम से। कौन बुआ आवत है अम्मा, वो पिपरहिया वाली? अरे नाई बच्चा, ये तोरे बहुत दूर के बुआ हुए, तू सब नाई आए गए रहो, तब एक दफा आए रहिन, तब से फिर अब आवत हिन। अरे बच्चा, ये बहुत व्यस्त रहत हिन, हाली आए वाए नाई पौतिन है। यह जाने रहो कि बहुत दिन बाद आइन है, तो तनी भर ढंग से सब रहो, और मिल बांट के काम धंधा कर लेन किहो, आपस में बोलौनी ना किहो कौनो प्रकार के। हाँ ठीक है अम्मा, तू चिंता ना करो, लेकिन ये तो बताई दो कि कहाँ ये रहत हिन। अरे बच्चा, ये तोरे कनपुरही बुआ हो, कनपुरही, ये कानपुर मा रहत हिन। अरे हमार अम्मा, तू चिंता ना करो, केहू 10 रोज खातिर हमरे हियाँ आवत है, तो का हम सब ई आपस में झगड़ा लड़ाई करबे, बोलौनी करबे? तू तनिको चिंता ना करो, अपन बेइज्जती ना करवाइबे हम सब है। हाँ हाँ हमार बच्चा, वही कहित है, पुतऊ केहू लड़त न झगड़त न जायो, नहीं तो बहु बेइज्जती हुए हमार। ई बताओ बड़की जिज्जी, अबहीं एक जनी मौसी आए रहीन, 10 रोज रह के गई हैं, अब बुआ आवत हिन। अरे तो का भवा रे, आवत होइहैं, अइहैं 10 रोज रहिहैं, मिल भेटाए चली जइहैं और का। ई बताओ बहिनी कि तारावती के घर यह हुआ है? हाँ हाँ, तारावती के घर यह हुआ है। बताओ कौन काम है? वो हमार सास हुआ है। अरे हम तारावती का नंद हुई, नंद, बहुत दूर वाली। बुआ नमस्ते। नमस्ते नमस्ते, खुश रहो खुश रहो। कहाँ गई तारावती? अरे बुआ यहीं रही ना, पर पता नहीं कहूँ गईन है। अरे आई गन दीदी, आई गन दीदी, गोड़ धरित है। खुश रहो खुश रहो तारावती, लेकिन ई बताओ कि दोनों पतोहियन का अपने कुछ ना सिखायो, ना तो ये आए के दोनों जनी हमार गोड़ धरिन और ना हमार बियग उतरवाइन। अरे बुआ, गलती होइ गई, गलती होइ गई। गलती जाए चूल्ही भार कहिया, पहले आओ हमार गोड़ धरो। अरे तू सबे पुरान रीति रिवाज भुलाए जाओ दादा। पहले जमाना में केहू आवत जात रहा तो यह जाने रहो कि घर के पतोहे रहत रही, बुढ़िए रहत रहीन, थरिया में पानी लाए के मींज मींज के गोड़ धोवत रहीन। खुश रहो खुश रहो सुनरकऊ। अरे बहिनी मोटका चमेली, जाओ तू दोनों जनी कुछ अपने बुआ खातिर नाश्ता पानी बनाओ ना। ठीक है अम्मा। अरे तारावती, बैठो भुइयां मा। अम्मा, हे अम्मा। अरे का हुआ झिनका? ई तोरे बुआ हुआ आइन है, जाओ गोड़ ओड़ धइ लियो। बुआ नमस्ते। खुश रहो खुश रहो, तुहू खुश रहो। तारावती। हाँ बोलो दीदी। अरे जाओ तू पीछे बैठो, का हमरे मुँहा के दती है यू? हे बहिनी, बुआ तो बहुत तड़तड़ लागत हईन। अरे तारावती, कैसन पतोह लय आयु है? ई नाई सोचत है कि लाओ बन ठन के रही, देखो किस मलच्छिन बाय। अरे बुआ, ये ऐसन है ना कि खेते पाते जाए के रहते, काम धंधा करे रहते खेते पाते में यहाँ, तो मलच्छिन से लगबे करबे। अब यहाँ सबेरवे नहाए धोए के पूजा पाठ करके खेते में गए रहन, तो लौट के आन है ना, तो यही से धुरियान मटियान लागित है। अरे हाँ हाँ, तो जाओ नहाए धोए के आओ, ई सब संवर के रहा करो, तनिका भर मनई लागा करो, तोहरे हाथे तो पानी पिए लायक नाई है, मलच्छिन हो एकदम। बुआ, यह लियो, पानी पी लियो। कहो तारावती, इन्हें सबका कुछ सिखाए नाई हो अपने पतोहियन का यहाँ? ऐसे पानी लेके आओ जाते लोटा में यहाँ, हैं? जैसे लेके आहिन। राम दे कहित है, ये सब एकदम गंवारे हैं इनका। अरे दीदी, रिसियाओ ना, तू पनिया पी लियो। अरे चमेली, तनिका ढंग से पनिया लेके आए होतू, लोटा लेके निस्ता चली आई हो, गिलासा ले होतू, मर मिठाई कुछ ले होतू, छूछा लेके चली आई है, और प्लेट उलेट में धै लेतू, ऐसे हाथे में लटकाई चली आई है। तार पतोह एकदम गंवार हिन तारावती, यहो नहीं सोचती कौन मेर केका पानी पत्ता दिए के चाही। करे झिनकिया, ई मेर कैसे चले रे? ई बड़ी बेकार बुढ़िया है। अरे चमेली जिज्जी, कहा थी बुढ़िया कि तोरे हाथ के पानी पिए लायक ना है, एकदम मलिच्छिन है तू, मलिच्छिन रहत हियो। अब कुल बूढ़ा से कहा जाए। अब तू दोनों जनी हियाँ खड़ी खड़ी का फुसुर फुसुर करत हियो? जाओ भीतर में जाओ, काम धंधा करो, कुछ बनाओ बनाओ, भूख लागी हमरे। हैं, मटक मटक के काज का फुसुर फुसुर करत हिन। अरे दीदी, जाओ नहाए लियो, तुहू थकी मांदी होबो, और खाना पानी खाए पी के सोए जाओ, तनिका आराम कर लियो। हाँ हाँ तारावती, ठीक है, ठीक है। अरे चमेली जिज्जी, तू बहुत नीक की जौन मोट मोट रोटिया सेक के धई दिहू। कैसे हम मोट रोटिया सेक नाई पाइत है, बाकी खनवा सब बन गवा है, आए के बूढ़ा वे खाए ले। काव कही बहिनी, उ बुढ़िया इतना कचुआई, इतना कचुआई कि काव बताई। यह जाने रहो कोई खाली नीक नीक खाए के चाही बस। अरे बच्चा, कुछ तैयार भवा खनवा? अरे हमार अम्मा आइ गयो, आइ गयो तो बड़ा नीक भवा। हाँ अम्मा, कई दफा सोचन कि लाओ अम्मा से बतुआई बतुआई, लेकिन बतुआए नाई पाएन। कैसे बुआ हरदम तोहरे बगलिया बैठी रहत हिन। ई बताइ देव अम्मा कि 15 दिन होइ गवा बुआ का आए, कहे परमानेंट रहे खातिर आइन है? ई बताओ बच्चा, का तुम सबका कौनो दिक्कत है? अरे अम्मा, तू दिक्कत के बात करती हो, उनके रहे बहुत बड़ी दिक्कत है। उन्हें घर दुआर एकदम साफ सुथरा चाही, खाना टाइम टू टाइम चाही। और हे अम्मा हे, यह जाने रहो कि उन्हें नहाए वाले घर में एको कपड़ा टांगा नाई निक लागत है। सोचत ही कि कुल एकदम साफ सुथरा रखो, एको ई टांगे टूंगे ना रहो, मैल कुचैल ना रहे। अब वो चाहत ही कि हरदम रंग में हाँ और लाली लिपस्टिक लगाए घूमो, साफ सुथरा रहो। यही में ना हो पाए अम्मा, जब काम धाम हम सब बहरे के करी थे तो। यह जाने रहो अम्मा कि हम सब अपने मन के सीरियल नाई देख पाई थे, जैसे रिमोट लेके बैठो तैसे वो आई जाती। लो दियो का, हम सब सीरियल देखत ही, जाओ सब अपन काम धंधा करो, हम प्रवचन देखा, प्रवचन। यह जाने रहो अम्मा कि ढंग से ऐसा सोवे नाई मिलत है। बुढ़िया हमें सबका 4 बजे जगाए के अपना जाती, टर मार के सोए जाती। अरे झिनकिया, तुसे काव कही रे, एक दिना बुढ़िया ई हमरे कोठरिया के बहिरवा टिया पुआ बाजा वाजा लगाए और यह जाने रहो झिनकिया कि बैठी राम राम जपे, तीने ऊन बजत रहा। काव कही बहिनी, एक तो हमरे ई पूरी रात ओंघई नाई लाग रही, मसा काटत रहे, गर्मी लागत रहा, वह पछलहरवा तनी भर जोड़ भवा, कहन लाओ सोए जाई। उ बुढ़िया ई 3 बजे बाजा वाजा लगाए कई बैठ गए। काव कही बहिनी, राम दे कही ते बहुत जीव कच्चा किहा है। अरे अम्मा, बड़की जिज्जी कहाँ हईन? तनका चलतीन खाना वाना परसवाए लेतीन। अरे बहिनी, तोरे बड़की जिज्जी के तो और नरक बाटे। उन्हीं बुआ का तोहरे पानी आनी चलाए नहावत हीन। ओकर बेचारी के तो बहुते नरक है, जतना आलसी रही ना, उतना यह जाने रहो कि तरी जात ही उ काम कई के। हाँ? अरे बड़की जिज्जी, तुम्हें के दौड़ाए है? अरे हमार बहिनी, अब ना पूछो हमसे, लागत हमें बुआ दौड़ाए के मार डरी है। अरे बहिनी, सबेरे हमें 3 बजे जगाए देती और कहा थी कि जाओ तू दौड़ो, तू बहुत मोटाई गई हो। बहिनी, लागत है कि अब हम ना बचब, चल बस अब हम। अरे हमार बहिनी, हम दौड़ते आने थक गए, हमार गोड़ा ओड़ा बहुत पिरात है। अरे बप्पा हो। अरे हमार अम्मा, जब बुआ 10 दिन और रुक जइहे ना, तो हम जे है जाने रहो कि चल दिए परे ऊपर। अरे हमार बड़की जिज्जी, ऊपर जाओ चाहे ना जाओ, लेकिन दुबराए जरूर जाबो। अरे मोटका दुल्हन, बुआ नहाई भइन? अरे अम्मा, तू नहाए कहा थियू, नहाए काइन हुए, उनके हाथे गोड़े में है तेल लगायन, बैठी हैं वहीं अंगनवा मइहाँ, खटिया पइहाँ। अरे, अरे, झिनका चमेली, पट से लेके चलो खाना उन्हें दियो, जब वह नहाए के आ जाए तो तनिको देर न लगाओ, झटपट उन्हें खाना दे के आओ। देखियो बड़की जी, देखियो, बूढ़ा इतना डरात है पे नंदिया, कितना डरात है कि का बताई। अरे बहिनी, ये कनपुरहिया बुआ ना जगराना फूफू है, जगराना फूफू, कचुआए दिहिन, हैं, नाई तो। चलो सब हाली हाल लेके खाना पहुँचाओ। अरे तो बताओ बच्चा कि खाना लावे गए रहे कि चली गए रहो कल बास करे? लियो बुआ खानवा। अरे हाँ बच्चा, खानवा तो खाबे करबे, ई खाना लेके आयु है। अम्मा, तू खातिर खानवा लेके आई थे। हाँ बच्चा, ले आओ खाना, हमहू खाए ले। ई बताई दो, ई जून होई गवा है तो खाने के टाइम नाई भवा है, सबका पूछ पूछ के खाना दीन जाए। अरे तुहे सबका दाल भात पूड़ी सब्जी और बरिया फुलौरी बनावे में यहाँ इतना टाइम लाग गवा, नाश्ता पानी तू सब करत करत मरे लागियो। आग लागे, अतना कुल आइटम इन्हें चाहबो करी, और ई कुल टिया में से चाही, तनिको दियर ना हुआ है। बूढ़ा नहीं के कि तो तू मर जाती हो कि तो हम ही मर जाई। लियो अम्मा, तू खानवा खाए लियो। अरे अम्मा तो खानवा खाए ले है, लेकिन ई बताओ दोनों जनी कहाँ हैं? जा बुला लेके आओ। हाँ बुआ, आई गन। हाँ आई गई है तो हमें लखाओ ना, बियाना ले लियो हाँको। हे झिनका हे, तू यहीं चुपाई मार के खड़ी रहो, न तो केहू का दाल घटे, सब्जी घटे, भात घटे, तो तुम्हें गोहरावे न टई फार फार के। जानू कि नाई, न तो खाना दे के निखर लियो यहीं से, यहीं खड़ी रहो, जौन घटे लाई लाई दे दिन की हो। ठीक है बुआ। अब कहाँ गई मैं बड़ी जनी, मोटका नाव? अरे बुआ, यहाँ दे हम खड़ी हन, कहूँ गए नाई हन, यहीं हन। हाँ, हाँ, ठीक है, तू वहीं खड़ी रहो, हमरे खातिर कौनो कुकुर बिलार ना आवे पावे। अब हाँ, ध्यान दिहो, ज्यादा चक्कर मकर एहलंग ओहलंग ना किहो, मोटका नाव। बुढ़ंचा नहीं के दौड़ाए दौड़ाए पतरवाए तो दिहो हमें, अब का मोटका मोटका नाव कहा थियो, जगराना फूफू भई हैं ये। अरे काकी नमस्ते, कहिया आयु तू काकी? अरे नमस्ते अंगनू भैया, नमस्ते। अरे भैया अंगनू, हमें तो महीना भर नकचात आए, तू कहाँ रहो, नाई देखाई पड़ो? अरे काकी, अयोध्या के मंदिरिया बनत रही ना, वहीं हमहू चला गए रहे, तनी भर मजूरी उजूरी करे। गउँवा के दुई तीन लड़के जात रहे, तो सथवा हमहू चला गए रहे। हम कहन, "इससे कोनो काम धंधा घरे हइये नाई है, सत्यार का करबे, सत्यार रहबे तो घर के खर्चा के देखे।" और बहुत मजा आवत है काकी, मंदिरी में, ऐसे राम भगवान के दर्शनो हो जात है। और यह जाने रहो काकी कि फ्री में खानो मिल जात है, मंदिरी में बैठ के खा लीत है। वहीं तो हम रहन काकी, आज आयन है अब्बे। अरे चिंकिया के बप्पा, तू बौराई गए हो का? अपन ये कनपुरही वाली बुआ हुए, इन्हें काकी काहे कहत हो? अरे तुझसे सबसे के कह दिस कि ये बुआ हुए, ये काकी हुए काकी, अम्मा के बहुत पुरान सखी हुए, पक्की वाली। अरे ये हाली ना आए पौती उतना दूर रहथिन, तो एकर मतलब ई थोड़े ना है कि ये बुआ होई गईन। ये अम्मा के पक्की वाली सखी हुए, ये काकी हुए अपन सबके काकी। ई का काव सुना जात है बड़की जिज्जी? अम्मा, ई काव सुनित है हम सब? ई सही तू सब सुनत हो, कोनो गलत नाहीं सुनती हो। सुनो, सुनो, अब हम तोहे सबका बताइत है। अरे, हमसे और तारावती से ही बातचीत हुआ करता है फोने पर यहाँ। तो एक दिन तारावती हमसे कहिन कि हमार पतोहिया बहुत आलसी हैं, दिन भर वह सीरियल पिक्चर महिया ही व्यस्त रहत हिन और ना टाइम से खाना बनावे, ना झाड़ू पोछा करे, ना अपना सब खाए पिए और ना हमहिन कहिया दिए। बहुत आलसी हैं पतोहिया हमार। हम कहन कि तू तारावती चिंता ना करो, हम आइब ना तोरे सब पतोहिन कहिया सुधार देबे। तो ई बताई दियो कि तोहे सबका सुधार दिहन कि नाहीं सुधार दिहन? एकदम सब दौड़ दौड़ के काम करत हियो, घड़वन निहाई खड़ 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 दौड़त हियो। वाह अम्मा वाह, वाह रे बुआ, तू दोनों जनी हम्मे सबका मिलके ही खूब उल्लू बनायो खूब। लेकिन बुआ, तू आइ गयो ना तो बहुत नीक किहू। यह जाने रहो बुआ कि जब से तू आयो है ना तब से हमार सबके खाए पिए का, करे धरे का एकदम से टाइमिंग होई गवा। टाइम टू टाइम हम सब एकदम से अपने काम पे यहाँ जुटी रहित है। बहुत नीक किहू बुआ तू आइ के। सही बहुत नीक किहू बुआ आइ के। यह जाने रहो कि हम सब बहुत देर देर तक सीरियल और पिक्चर देखी, तो यह जाने रहो बुआ कि 8, 9, 9, 10, 10 बजे हम सब सोए के उठी। बुआ, मुड़ो पिराए, अखियो भारी रहे, पेटो पिराए, गोड़ो पिराए, बहुत भारी समस्या रहे हमें सबका। बुआ, जब से तू आयु है, हमें 4 बजे उठाए के दौड़ावत हू ना, ई बहुत बढ़िया काम किहू बुआ। तू 2-4 महीना और रुक जाओ ना, तो बहुत नीक रहे। हाँ, हाँ बुआ, तू जाओ ना, जौने से हमार सबका जिंदगी ऐसे बढ़िया से खुशी खुशी बीते। अरे नाई दुलहिन, अब ना रुक पइबे। कैसे अब तू सब सुधर गई है, टाइम टू टाइम काम करत हू, और काव चाहिए हमें? अरे मोटका दुलहिन, अबहीं हमें घोटाले के घरे जाए के है। घोटाले जौन मेहरारू है ना, बहु आलसी हैं, उन्हों के हमें अबहीं सुधारे जाए के है, और उनके झिकन हियाँ जाए के है, उन्हों के सब टाइम से उठती उठती नाई है। मोटका दुलहिन, यहाँ जाना रहो कि झिकनू क अम्मा हमरे लगे फोन करे, बहु रोवत रहीन, कहते हमार पतोहिया बहुत कचुआ है, 6 बजे तो सोए के उठत ही, और 8 बजे चूल्हा जलावत ही, 12 बजे खाना तैयार करत ही, और चाय बनाए देत ही यही मेर के कि मुँह मा धरे लायक नाय रहत है, चीनी अलग, पानी अलग, दूध अलग, पता ही नाय चलत है कि चाय हुए कि काव हुए। अरे दुलहिन, और कहत रहिन कि दाल बनाए देत ही खिटपिटान खिटपिटान, चाउर वह भदेली में पानी धइ देहे और कच्चे वह पनिया गरमो ना रहे, वही में चाउर डाल देहे और हुम के भर देहे, तनिको पकबो ना करे, वो कचरे रह जाए। और सब्जी बनइहैं, तड़का उड़का ओके जा डरिहैं और वही महिया पानी भर देहे, पन ढब ढब हो जात है दुलहिन। कौनो करम लायक वह ना आहिन, केथू करम के खाना पानी नहीं बनौतीन। और बच्चा रोटी बनाए देती तो जैसे हाथी कान, उनके घरे जाब हमें बहुत जरूरी है, जे उन्हों सबका सुधार देई, कहे से सुधर जइहैं ना तो नीक रहे। हमार सब सखी हुए, दुखी रहतीन तो नीक नाई लागत। हाँ, हाँ बुआ, जाओ, जाओ, सबका सुधार दियो। तू यही खातिर अइबे की हुए दुनिया में यहाँ बुआ, सबका सुधारहिन खातिर। ठेका तो पाई हो तू। हाँ? Oh, no, no.